अरे मोरी बहिनी, एकदम से कहा ना, गर्मी से पसीना से भीज गए राम जाने। अरे चली गए बजारिया, दुपहरिया में खड़ी दुपहरिया, इतना गर्मी, इतना गर्मी, राम राम राम, यही लागे तपई लाग बाय, लूह बरसे लाग लूह, जान निकरा जात बाटे। लावा तनी पंखवा चलाई दिया, हवा लाग जाए, तनिका पसीनवा झुराई जाए। हाँ, ई पंखवा काहे नाई चलत बा? हैजा परा जाए, लाइटिया नाई बा, दहिजरी पूत। इतना गर्मी कहाँ जाई बहिनी? हमरे का ना है, यहाँ बगिया बड़ी दूर दूर बाटे कि जाओ बगिया में बैठ के हवा खाई लियो। नाई बा बगिया वगिया। हाँ, नाई ते। अब फ्रिजिया में ये ठंडवा धरा रहा, ला कह दी, ए मझली, मझली रे, मझली। सोचन लाओ पी लिए ठंडवा, तिनका गर्मिया दूर हुआ त भतार काटो सुनाइए नाई पड़त, पहिला होइहैं ना, का ना है नींद में माती होइहैं। मझली, ए मझली, फ्रिजिया में से ठंडवा निकाल लावा तो। मने हो लिया, देखत हो बहिनी, देखत हो बहिरी होई गई। आ केउ पतोह अइसन होइहैं, कब से बलाइत भी। हाँ, इतना नींद में मस्त होई जाए कि का ना है, सास बलावे सुनाई ना। कब से कही थी ठंडवा ले आ पी लिया, तनिका ठंडिया, अरे गाँव ना गर्मिया दूर होई जाए, अब बहिरी होई गई। अरे जाओ मझलो आई थे, आई थे तब तहारे नींद हम दूर कई देई थे। आग लाग जाए, अबहिने से इतना गर्मी जरा जात है परत बा, त अबही तक का ना है जुनवा, जुलैया कुल परा बाटे दादा, त यमहन कवन हाल होई। बड़ी तेज का बहिनी पियास लाग रही, अब कहाँ जाए फ्रिजिया में के पानी आला है, देखा थी अखिया में बही निदिया भरा बाय, सोचन पी लिया दू चार नींद और मार लिया भाई, बूढ़ा मरे न जाने कहाँ हैं, जब तक कहिया तब तक सोए उठ जाबो, ओकरे बाद मार धोए लेबे, जानियो न पइहे कि का ना है सोई रही। बहिनी हो फ्रिजिया महिया का ना पनिये ने, जाए नल भर, नल पर चलाए भरी है तब पियाई। आ देखा थी आँख खोलत नाई बाय। राम ही जाने पता नहीं दिन में कितना नीक निदिया आवत है, अतना नीक आवत है कि हम 10 बजे सोई और 4 बजे उठी, तब हमार नींद पूर नाई होई। यह बुढ़िया टुढ़िया के मारा जागे के परत है, नाई बहिनी हम जगबई ना करी। उठी 4 बजे झट से माजी सैती बनाई खबई कौन का मोय रहत है। ई बुढ़ियन जी सोबहू नाई देती। आज गई ही बजारे त हम सोचन आराम से नींद मार लियाई, लेकिन का ना है, हमरे डर लागत है कहूँ आवत ना हुए। फटाक से जाई पानी पियई पहिले, ओकरे बाद बढ़िया तब सोई। गरमी के दिन बाटे गरम महीनवा, देखल नइखे जात तोरा गाल के पसीनवा। साइकिलिया से, साइकिलिया से जालू स्कूलिया त हवा देला पुलिया ना। साइकिलिया से जालू स्कूलिया त हवा देला पुलिया ना। मोरा बहिनी जाए पे जल्दी से पानी पी और थोड़े के एक आध नींद और मार ले। बुढ़िया जब आई त टन्ने से उठ के बैठ जा, बुढ़िया कहीं सोवत रहे, कई दिन नाई सोवत रहन। राम ही जाने बहिनी, हमार पतोह लोग बहुत बिगड़ गई ही, बहुत बिगड़ गई ही। जतने छूट दई दियम ना, वतने सब जनी बिगड़ गई हैं। ई नाई कहिए सास आई गई, तनके सेवा पाती कई दियई, पानी धानी दई दियई। देखा कैसन परी हैं, अब जाए अपने का ना है फ्रिज में से ठंडा निकारी, अपना गिलासा लाई, अपने पी। हैं, कौन फायदा है ऐसन बेटवा पतोह राखे? लगता कि बिगड़ जाई हमरो हो दासा, लगता कि बिगड़ जाई हमरो हो दासा। फ्रिज में से ठंडा लइके जाई हो माजा, फ्रिज में से ठंडा लइके जाई हो माजा। आ पी के अपन प्यास बुझाई हम राजा, पी के अपन प्यास बुझाई हम राजा। फ्रिज में से ठंडा लइके जाई हो माजा, फ्रिज में से ठंडा लइके जाई हो माजा। हाँ रे मोरी बहिनी, तो फ्रिजिया पूरा खुला बा, ठंडवा एका देखाते ही नाई है। हाँ, ई कौनो लइके निकाल के पी लिहिस का हमार मजवा बोतलवा? स्प्राइटिया नाई है, ना मजवा है। अब हम का पी, हमरे बर्दाश्त से बाहर है। आ कौनो दहिजरी पूत हइयो नाई है। राम जाने इतना जोर से गुस्सा लागत बाय कि जवन मिली जाए ओकर मोड़ फोड़ दियाई। हाँ, यह जनी कौनो मिलता नाई कि दूसर मंगाई आई। देखित बाटे, चली देखित है, मझलौ तो नाई बैठ के हुरती हैं, पियती हैं। हाँ, पीरी मैया पाई जाती, पैसा तो लगाव नाई रहते, लाई लाई धरी थे हम, अब पिए के दाई इनके लड़के या इनके मरद, अब का नाम है, बची कुची त गाँव भर के लड़कियन का दई दी हैं। रह जा मझिला भतार काटा, रह जा आई थी। आज इनके भतार काटा दुर्दशा न बनाई हैं तो हमारा नाम मोटका नाई। हाँ, ये बहुत भूजे हैं, जब से आए नहीं उठी नाई बिस्तरा छोड़ के, अब ओकरे बाद हमार ठंडा लइके हुर ली, पी ली। छुआड़ा बनाए आज भतार काटो, अपने मर्दे से मंगाई पी लिया करे। एक रुपया ना इनका मर्द हमें दिए, अब नहीं आई दिए, हम अपने मर्दे कमाई लायक धरी, अब वो नहीं बचत। अरे मोरी बहिनी, ई त सुअवती बा अबहीं हो, ई त जगबे न करी, त ठंडवा हमार कवन लई गए। भले नहीं हमार ठंडा पी है, लेकिन इन्हें छुआड़ा बना, हम कब का आनी उठी काहे ना। मझली, ए मझली, उठा थी कि नाई? कतना नींद पसर भूत उतरे, बड़ी नींद आवत है आजकल। हाँ, कब के से बाजारे से आई नहीं ना, कहीं उठ के पानी दाना दे दिया। और देखा कब से सोई है, मैं कै बजे आई गए ना, 4 बजत बा। रह जा भतरा काटा, तब डंडवा लेके तुम्हें काटब नाई, उठ जाओ, तेरे मर्दे के डराब ना हम। अरे बहिनी, ई त लागत बा बुढ़िया आइ गई का? वही का आवाज लागत है। अरे बाप, अब तो हमार खैर नाई। अरे अम्मा, तू कब आई हो? हम तो गयन घर में नाई देखेन, कहाँ रही हो? का देखबू हमें, का देखबू? जब अखिया खुली तब तब देखबू। जब से आए नहीं तब से पसरी नहीं। ये बता, मैं ठंडवा कौन पीस रे? आय, फ्रिज में ठंडवा तो देखात नाई है। हमरे मारे पियास के लाग बा, ना पानी मिलत बा, ना ठंडा, का पी? बताओ ही, एक गिलास पानी नाई कहूँ नल से ठंडा ठंडा निकाल के दे दिया। इतना जोर गर्मी महिया जरी भूजी आई है बूढ़ा हमरे। परी है तब से। पहले बताओ ठंडवा कौन लई गए? अरे हम तो हमका हमरे ऊपर भड़की है, हम थोड़ी पियन है। हम आउ गरम फ्रिज में पानी है ना, पानी बोतलिया बा एक्का ना का ना है, ठंडा एक रहा। हम चली आए फिर सोई गए दोबारा, हमें का पता रहा तू आई गई। जाने हुई तो आई गई दादा तो कब का उठ के गा हुई पानी दाना दई दिया। हाँ, मने। अरे तो तू नाई निकाल के लाई तो के लावा? हाँ, कमल लावा बताओ। अरे हाँ अम्मा, हमें लागत है ननमुनवा लइके गा है, पियत है कहूँ बैठ के। या कलुआ ननमुनवा इन्हने दोनों आए रहे, हमें लागत है नहीं दोनों निकाल के लइ गए हैं। चलो देखो तो कहूँ बगिया में ना बैठ के पियत हुए दोनों मिला। अरे तो आज दहिजरी पुतऊ लोग मिल गए तो इनके लोग का खैर नाई है। हाँ, आज इनके लोग का हम थोबड़ा बिगाड़ दी। यार कलुआ फटाफट पी ले, नाई कहूँ दादी आई गई है ना तो हमरन का हुरमतिया बिगाड़ दी है। अरे यार टेंशन ना ले, हम फटाफट पी थी, आधा बरवाई दिया ना, आधा तो बचा है, जल्दी से पियो, फेंक दे डिब्बा बगीचा में और आराम से सोई जावा जा। लेकिन यार कल्लू अब का ना बिस्की चलत है तो एका तू गाना ना गाई दियो भाई, दादी बजारे गा है, पता नहीं कब ती गई है। हाँ यार ऐसे सूना साना मजा ना ही आवत है। चल अच्छा ठीक है, एक ठो गाई दी थे। पी ले पी ले ओ मोरे राजा, पी ले पी ले ओ मोरे जानी, पी ले पी ले ओ मोरे राजा, पी ले पी ले ओ मोरे जानी, यार की है यारी निभानी। पी ले पी ले ओ मोरे राजा, पी ले पी ले ओ मोरे जानी। अरे यार, ई हमार बरवा कौन पकड़ के हींचत है रे? अरे यार कलुआ, हमरो के हींचत बा? अरे दादा, अरे ननमुनवा, तोर अम्मा रे अम्मा, पिछवा ललका काकी आई गई। अरे कलुआ, पिछवा देख रे, दादी आई गई, दादी तोर बरवा हींचे ही। अरे बाप, अब तो पकड़ा गवा यार, अब तो भई बवाल। दहिजरी पुतऊ, हम घूम घूम घर मा ठंडा ही आई थी, हियाँ एक पार्टी चलत है, विस्की पी जात है, राजा पी ले पी ले ओ मोरे जानी। आज तहार हमने कनमा उखारी के, यहीं तुहे लतियाए लतियाए ना मारे त कहो, दहिजरी पुतऊ, अपने घरे नाई पी पौते, आई है हमरे ननमुनवा के पिझलाए लिए, पिझलाए के और लइके आए ठंडा पी लिए, अपने बाप से नाई पैसा मांग पौते दहिजरी पुतऊ। अरे दादी छोड़ दे दादी, आ नाई आई बतुआ ठंडा पिए। आ तू दहिजरी पुतऊ पियो ठंडा अपना, आ चार बात बूढ़ा माई हम्मे दीहिन। हाँ, ठंडा चोराए चोराए लइके आओ, पार्टी करो बगिया में बैठ के। हमें लाग कि तही लइके गए है, काहे से कि हम सोई रहे, लेकिन तोरे दूनन का बजिया सुने रहे। अब दादी तहार अब कुटी है, हम ना बोलब। चार बात तो हम सुनी लिहन है। मारा अम्मा, मारा दूनो जन, काहे हम नाई बोलब। चलो यहाँ नाई मारब, अब चली थे तुहे हम आज घर मा मारी के, घर मा बंद कर दे, ताला लगाई दिया। अब वहीं जवन पार्टी करे क होई करेउ।